हाँ, देख लिया हो भइया, इहे आय लड़कवा, यह जौन खड़ा बा। सुखे नाव बा एके, सुखे। पूरे गाँव मा फेमस बा ई। हाँ, उ तो देखिन के लागत बा, सुखे चुक्के है नाम एकरे ऊपर सूट करे। हाँ भइया, लड़का मा है कौनो कमी नाहीं न जाने, पढ़ा लिखा बा और सीधा साधा बा। अरे सुखे बेटा, ज्यादा सीधा ना बना, तू तो एकदम सावधान होई के एकदम तनी के खड़ा है। अरे हमें शर्म लागत बा। अरे सारे सुखवा, शर्मा ना, अब तोर बियाह आज फिक्स होइ जाए। अब देख बा, देखा देखे आए हैं, आज फाइनल कइ दिया जाए तोर बियाह। हाँ छेदी काका, नए साल पर बियाहवा होइ जात तब तो मजा आइ जात। हाँ तो सुखे, ई बतावा कितना पढ़े लिखे अहा? पढ़े लिखे तो बहुत हई हम, हाँ। पचई पास हई, पचई पास। हाँ? छठाई के इम्तिहान दे रहेन तो हम फेल होइ गएन 2 नंबर से। तब से हमरे गुस्सा लाग, हम पढ़बे ना करेन वहाँ से आगे। अरे ये सारे सुखवा, ई का कहत है रे? अरे तही तो लागत है बियाहवा फिक्स हुए से पहिले साले चौपट कइ देबी। अरे तब का कही छेदी काका? अरे सारे लंबी लंबी हाँक जेतना फेंक पाओ, हियाँ का तोहार डिग्री और सर्टिफिकेट थोरो देखिहैं ई बुढ़ऊ। हाँ सारे जितने बड़ी हकबा उतने ज्यादा बुढ़वा खुश होइ जाए। अब बियाह तोर फिक्स होइ जाए। अच्छा ठीक बा छेदी काका, ठीक बा। अरे भइया राम खेलावन, ई तो लौंडवा पचई पास बा सार, तो कहत रहा डिग्री लेहे बा। अरे भइया मजाक करत बा दुल्हवा तोसे। हाँ, बहुत मजाकिया बा। हाँ बुढ़ऊ, अरे हम मजाक करत रहे नु तो। हाँ? हाँ भइया, ई लौंडवा थोड़ी मजाकी बा, एकरे बात पे ज्यादा उ ना करया। अच्छा अच्छा, अरे सुखे बेटा, तो बतावा सही सही कितना पढ़े हा? अरे पढ़ाई के बात ना करा, हम जितने डिग्री हुअत कुल लइके रखे हई, बीए, एमए, बीएड, पीएचडी कइ के बैठा हई। हाँ। अच्छा, पीएचडी करे है बेटा? हाँ, और का, अरे हमरे गाँव मा हमसे बड़ा पढ़ाकू केहू हइये नाहीं ना। अरे इतना बड़ा पढ़ाई करे है बेटा, तो सरकारी नौकरी तो करते होबा। सरकारी नौकरी? सरकारी नौकरी तो नाहीं ना भाई। हाँ? अरे भइया, एके कहे के मतलब कि सरकारी नौकरी भर लगाइन वाली बा, फारम वारम भर दे रहा, पेपर ओपर दे दे बा सब, हाँ, और नंबर आइ ग बा बढ़िया, टॉप करे बा सुखवा। अरे ई लौंडा जिला टॉप बा, जिला टॉप। जिला टॉप करे हई हम, जिला टॉप करे हई, जिला टॉप करे हई हम, जिला टॉप करे हई। अरे बस कर सारे सुखवा, नचनिया ना बन जा। कहो राम खिलावन, ई तो लौंडवा सार तुरंते देखा था नाचे कूदे लाग। नौटंकी में नाचत वाचत तो नाई? अरे नाही भइया, नचनिया ना आई। हाँ, लेकिन डांस बढ़िया करे जानत है, चाहे जवन गाना डीजे पे लगाई देवा, एकदम टनकौआ डांस करत है। अच्छा अच्छा। अरे गवैया, लड़का में कौनो कमी नाहीं न जाने, एकदम फर्स्ट क्लास लड़का बा। तोहरे लड़की के लिए एकदम परफेक्ट लड़का बा। बियाह कइ दिया, हमेशा खुश रहिहैं दुइनो जने। हाँ हाँ, रहि जा हो राम खेलावन, पहिले जाँच परख कराई दिया। कुछ लाओ, कुछ पूछी उछी और सवाल देखी, जवाब दे पावत कि नाहीं। हाँ, नाहीं जनबे करत आजकल के लवंडा सारे कैसे रहत है, पढ़ाई लिखाई कुछ ना आवत और डिग्री रहे अखैया भाई। वही निहाद हुए कि पढ़ाई का कक्षा 3, अब लगावई आगे फाउंटन पेन, और समझ कुछ आवत नाहीं। सही कहे, अच्छा पूछ लिया, पूछ लिया, जौन पूछे को है। ओके बेटा, तोसे एक ठी सवाल पूछत हई, अगर सही जवाब दे लिया बा, तो जान लिया तोहार बियाह फिक्स बा। हाँ, हाँ, पूछा बुढ़ऊ, पूछा, कौनो सवाल पूछा, अरे हम फट देनी अब्बे जवाब दे दिया। हाँ, पूछा हो गवैया, चाहे जवन सवाल, अरे बहुत बुद्धिमान लौंडा भाई, हम ट्रेनिंग देहे है, हाँ, हमार चेला आई। ठीक बा बुढ़ऊ, तो अब पता ही चल जाए, तो कितना बड़ा गुरु है, कितना बड़ा चेला है। हाँ, हाँ, पूछा, जवन सवाल पूछे के होए, तुहे पूछा, जवाब अब्बे तुरंत हाजिर कइ दे हमार सुखवा। हाँ, तो देखा सुखी बेटवा, एक पेड़ पे एक कटहर फरा बा, तो बतावा, कट का निखार दिया जाए तो का बचे? अरे, ई तो एकदम आसान बा। एक ठोर कटहर रहा, ओका काट दिए बा, तो का बचे? बाबा जी के घंटा, कुछ ना बचे। हाँ? वाह, सुखे बेटा, वाह, एकदम सही जवाब दिहिस। का घंटा सही जवाब देहे बा? अरे, ये पढ़ाई करे है ससुर, एक पेड़ में सारे एक ठी कटहर बा, ओका काट दिए बा, तो कुछ बचबे ना करे, सारे पेड़वा ना बचे ओके। हाँ? हे जा बुढ़ऊ, सारे जवन जवन ट्रेनिंग देहे है, ऐसे सारे चेला बनाए है। अरे, एक ठी दिमागी परसन पूछेन, वहू नहीं बताए पाइसी। अरे भैया, तू तो बहुत तगड़ परसन पूछा हो, हमहू कंफ्यूज आइ गा रहन। अरे राम खिलावन भैया, अब ऐसे आयरू गैरू से थोड़ो बियाह कइ दियब अपने बिटिया के। इतना बढ़िया बुद्धिमान है, ईमानदार मनई हम हेरब कि वैसे। एक हमार बिटिया बा, के बेटा तू तो होइ गया फेल, अब तोहार बियाह मुश्किल ही बा। अरे गवइया, ऐसा ना कहा हो, सुखवा यस लड़का पूरे दुनिया में तू ना पउबा। यही पूरे एरिया में पता कइ लिया तू, ऐसे पढ़ाकू लौंडा, ऐसे पढ़ा लिखा, ऐसे समझदार कहूँ न मिले तुहैं। अच्छा, हाँ हो, गवइया सही कहत हैं छेदी काका जाने। और तो और, यसे ईमानदार, यसे बढ़िया मेहनती लड़का कहूँ ना मिले तुहैं। का कहता सारे बुढ़ऊ, पढ़ा लिखा, मेहनती, ईमानदार। ए सारी एक नंबर के अंगूठा छाप बा, सारे के लगे एक्को डिग्री बा। सारा उ का कहत रहे, पीएचडी करे तोरी सुखवा कैसी तैसी सारे। अरे मोरी माई, बनवारी कहाँ चला आए? अरे अब बनवारी बेटवा चुप रहा यार, सुखवा के बियाहवा ना चौपट करवावा। अरे बियाह चौपट करवावत है हम, हम जो सच्चाई बा ओका बतावत है। अरे तना झूठ बोल के उनके लड़की सारी जिंदगी बर्बाद करे लागा है। पर ये ऐसी तैसी। सुना हो बुढ़ऊ दादा, अरे ऐसा सुखवा एक नंबर के लफंगा में नाई बा, सार कुछ करत नाई। खाली यही बुढ़वा के साथे गाँव में 24 घंटा वैसे टहरा करत, सार लफंगा ही करा करत। संझक संझक सारे दोनों मिला वही ठेका में मिली है। दारू सार देसी इंग्लिश सार कुल पिया थी रोज। अरे मोरी मैया, फुरे हो भैया। हाँ, और का, और सुना, और सुना है ना, सारे एक नंबर के दोनों मिले चोर कटा है। गाँव कहूँ भी चोरी हुए तो सारे जान लिया रहने सारे बनात रहे। अरे बनवारी भाई, अब मुँह बंद कइ लिया, काहे हमारी इज्जतिया उतारे पे लागा? बियाहवा हमार हुआ ही दिया भैया, हमहू गरीब के कुछ रहम करा भैया, पोलिया ना खोला कोली। भैया, बियाहवा हुआ ही दिया हमारो, काहे इतना भैया दुश्मनी निकारा था? अरे बियाह करे के बात करता, जब तक सारे बनवारी पांड़े जिंदा है, सारे तोर बियाह का कुछ ना होए। यार बुढ़ऊ दादा, तू कहाँ से चला यार? ये का सुखवा के बर देखाई करे, के कह देस तुमसे? अरे भैया नहीं, राम खिलावन कहिन, चला हमरे गाँव में एक ठे लड़का बा, देख लिया, बढ़िया पढ़ा लिखा बा, ईमानदार बा, मेहनती बा, देखे हूँ बढ़िया बा। ए बुढ़ऊ दादा, तू चूतिया बनी गया। ई राम खिलावना एका ना कम समझ्या। सार सुखवा से रुपया ले, कमीशन ले हुए, तब तुमका बला लेके आए बा, बर देखाई करवावे। एक नंबर के फ्रॉडिया मनई बा, यहू से सावधान रहा, नहीं तोरे बिटिया की जिंदगी बर्बाद कई देई। अरे मोरी मैया, फुरे हो राम खिलावन, ई सही कहता है बनवारी? अरे नहीं हो गवइया, यस कौनो बात ही नहीं ना। ए राम खिलावन चाचा, हमार बियाह फिक्स करवाए दिया। तू 5000 कहत रहे, हम तुहे 10,000 दई लेब, लेकिन बियाह हमार तय करवाए दिया, आज फिक्स करवाए दिया। या देखा, कहा तो है, या राम खिलावनो सार मिला बा उन्हने सथवा। का राम खिलावन, तुमका ऐसा ना समझे रहन हम। सारे कमीशन लइके और सारे बियाह करवावता है, चोरकट मनई से, अंगूठा छाप मनई से, तोरी ऐसी तैसी।